ये के हो, के है यार? पनिया काहे मारता? बंद करा, पहले मशीन बंद करा। एमा मछरी जिया ही मर गए तो। यार, तुम लोगों को ए, ए! अरे रुक जाओ यार, बात तो करने दो। साहब, इलेक्ट्रिकल मशीन ये हाथे वाली ना हो, बंद होइ जाए। इतना पानी इकट्ठे के यार, गंदा तो मच्छर न पैदा हुई और का हुई? आज ई आए यही पड़ोसी खून चूसे बिना। कहत है सर जी। हाँ, बोलो। ई ढेर दिन से पानी हमका लागत है भरा है, मैं दवाइयाँ मार दी का? अरे यार, यहाँ धान लगेगा भैया। ये आज या कल का पानी है, देखो अभी तक बास नहीं मार रहा है। लेकिन गंदा दिख रहा है ना। अरे यार, लेव जुताए हैं, इसमें गंदा नहीं, अभी अब तुमको साफ दिखेगा। चलो यार यहाँ से। चला फिर भाई। जहाँ घास देखना बड़ी बड़ी, वहाँ पे मार देना। जहाँ नाली या गड्ढे में कहीं पानी देखना, वहाँ पे मार देना। और हाँ, सब देख के बढ़िया से काम कर देना। चला ही गाँव में चली जाए फिर। चलो, इधर पहले मार दो, इतनी बड़ी बड़ी घासें हैं यहाँ पे। हाँ, सब पे छिड़काव अच्छे से करना। बस नहीं, डेंगू इतना फैल चुका है ना, पब्लिक कितना बीमार हो रही है, हमें खुद नहीं पता है। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। आए दिन हम पे प्रेशर आ रहा है कि आप लोग सही छिड़काव नहीं करते, देख रेख नहीं करते हो। इधरो मार दी का? हाँ, कुल मारिए इधर। ई मेन तिराहा है, हियाँ आदमी उठत बैठत ज्यादा हो। चलो आगे चलें अब। इधर भी मारो यार, देखो कितनी बड़ी बड़ी घास है यहाँ पे। मालिक, पानी। यहाँ पे इतना गंदा पानी कौन स्टोर करके रखा है? देखा, चलो। तो कितना किरुआ चलता है यार। अरे यार, मारो यहाँ पे, ये तो जान लो बीमारी का घर है ये। ये के हो, के है यार? पनिया काहे मारता? बंद करा, पहले मशीन बंद करा। एमा मछरी जिया ही मर गए तो। अरे यार, मछली पाले हो तो इसका ख्याल रखा करो, पानी चेंज कर दिया करो। देखो कितने मच्छर इसमें पैदा हो गए हैं, देखो। अरे, पानी रोज चेंज करी था मैं माँ का है। अरे यार, रोज करते होते ना तो एक काई नहीं पड़ती यहाँ पे। बीमारी का घर बना रखे हो तुम लोग। सुना एक बात, अगर हमार मछली मर गई ना, तोरे ऊपर कंप्लेन कर देब हम। अरे यार, मर तोहरे ऊपर केस हो, इनके चालान काटा। पानी में इतना कीड़ा है इनके। केथा चालान यार? जौन कीड़ा इतना जियाए बाटे, डेंगू है, डेंगू। कौने दुनिया से आए? हम तो पहली बार देखा था कि मच्छर मारे वाले आए हैं। अरे, हमारे ऊपर इतना प्रेशर आ गया, इतना प्रेशर आ गया ना कि हमें गांव-गांव निकलना पड़ रहा है कि दवा छिड़काव करने के लिए। केथा प्रेशर? ये यही गांव में हम जानते, भैंस चरावत होबे तो वो पता है ना कोनो नियम। हाँ, चराई तो हम भैंसे। तोका कोनो नियम पता ना है, इनके ऊपर चालान ठोका 10,000 के। मछली जियाओ भूल जाइए। और हम जमे ना करब, जौन करत हो कई लेहा तुम आए। तो एका पानी चेंज कर दियो करा। चेंज हम न करब, तुहीं चेंज कराई दे। हम तो एका सुखवा देब, मैं कहबत, पूरा वहीं बोलवाओ म्युनिसिपालिटी, पूरा वहीं सब एका सफा करवा देब। तू करावा, देखी त कैसे करावत है। और मछरियो पकड़ ले दिए तो है। होश में बात करा, ठीक है? होश में बोला ना, तोहरे ऊपर दवाई मार देब। अरे यार, तुम लोग आपस में बहस मत करो, हमारा जो काम है हम करेंगे। और हाँ, इसका पानी चेंज कर दिया करो यार, आए दिन पब्लिक कितना बीमार हो रही है, डेंगू फैल रहा है, हॉस्पिटल में बेड नहीं है, कहाँ जाएंगे पब्लिक? अरे भैया, चेंज तो हम रोजे करी थे यार। चेंज हुआ होता तो एक काई नहीं पड़ती इसमें। साहेब, इनका नाम लिख ले, चला फिर आगे। हाँ, नाम बता दो अपना। साहेब, दवाइया मार दे, भैंसिया मार लोटे मरे उरे ना। कुछ नहीं होगा इससे, सिर्फ मच्छर ही मरेंगे बस, और मच्छर की दवा है भाई, भैंस की नहीं। हमका ना पता रहा, माफ करे, हम अगर कुछ अकड़ के बोले होई तो। चलो ठीक है, इसका चालान रहने देते हैं, समझ गए, अभी तक समझ नहीं रहे थे। चलो ठीक है, इसका पानी चेंज कर दिया करो। ठीक है भैया, मतलब इतना ध्यान दियो कि मच्छर कीड़ा ना पैदा हो, कि डेंगू तुमको ही दिक्कत होगी, डेंगू तुम्हारे ही घर होगा, हमारे घर नहीं होगा। समझ रहे हैं, समझ रहे हैं। हम यहाँ नहीं रहते हैं। ठीक है भैया, चेंज कर देंगे। समझ गया ना? हाँ, हाँ, एकदम समझ गए हम। हाँ, हिंदी में बतलाए पड़े तब समझबे करबे। ठीक, ठीक। एक काम करो, इधर भी दवाई मारो, इन लोगों को नहीं समझ में आएगा, घर के बाहर कूड़ा कबाड़ जमा कर देते हैं। ये के के घर आया, यही जगह पे कूड़ा कबाड़ मच्छर पैदा करते हैं। अरे यार, तुम अपना काम करो। घर वालों को बुलाओ पहले। कौन है इस घर में? अरे, कोई है? हाँ, क्या है भैया? यार, तुम लोगों को, अरे रुक जाओ यार, बात तो करने दो। साहेब, इलेक्ट्रिकल मशीन ये हाथे वाली ना हो, बंद होइ जाए तुरंत। देख के कैसे कर रहे हैं, दवाई छिड़कते हमरे ऊपर। अच्छा, ये बताओ, ये सब यहाँ क्यों रखे हो? का करी भैया, ये मेन चीज छत्ता जो रहन गिर गया ना, अभी लादे रहे, तब गिर पड़ा निचवा। हाँ, तो तुम्हें नहीं पता है मच्छर कितना पैदा हो रहे हैं? एमे कौन मच्छर पैदा होए? अरे यार, घर के बाहर गंदगी रखोगे। ई गंदगी है तोका देखाता है, एती हम सब खाना वाना बनाई, समझे? साहेब, ये खुदे मच्छर है, सहाँ तो हियाँ का मच्छर पैदा होए कहत हैं। ए, होश से बोले, बता देते हैं। अच्छा, रिश्तेदार होंगे। रिश्तेदार हम समझते हैं। अरे, ज्यादा अकड़ो मत, साफ सफाई कर दो, नहीं तुम्हारा चालान हो जाएगा। कौन चालान कर देबे तू? यार, मच्छर जो है कितना है यहाँ पे, देखो, आए दिन पब्लिक बीमार हो रही है। इतना अकड़ा जिन, ठीक, गरमा जिन, डेंगू वाले अधिकारी है ना यहाँ, हम ही अधिकारी, समझे? कोई वैल्यू ही नहीं है हमारी। गाँव जानता कबो अउबे ना करतन जल्दी। अब आज आए हम, तू को चिंता ना हमका तो को। हाँ, ये लोग अनपढ़ गंवार क्या समझेंगे? हाँ, काहे ना, तू ही पढ़ के कलेक्टर साहब हो, हमार तो जौन काम है, चला कइ दी, का मतलब है ढेर बकवास के? हाँ, तुम ही तो उलझते हो। चला। अरे, को ढंग से मार देबे, लेकिन तीन पाँच ना करा करा। चला, अब ये मरबा न कर बाबा, आ गया वो दूसरे के दुआरे। साहब, यहाँ गंदगी है। मजे की गंदगी है यार, इन लोगों को कौन समझाए यार। कम से कम इसकी साफ सफाई किया करो। अपना पैर कितने बढ़िया से धो रहे हो, और ये देखो यहाँ पानी भरा है, मच्छर कितने हैं। भैया, के है तू सब जो ये परोचनो इतना धो रहा है? अरे, हम लोग दवा छिड़काव से आए हैं, ये जो डेंगू फैल रहा है, डेंगू। रुक बे यार, गोड़ो वोड़ो कहाँ मारता है, रुक बे। का हो बतावा? हम लोग नगर निगम से आए हैं, हमको ऑर्डर मिला है कि गांव-गांव में छिड़काव करने के लिए। ये जो डेंगू मच्छर है, हाँ। कितना फैल रहा है बीमारी इसकी। अब ओका हम का जानी? हाँ, तो बस तभी तो तुम लोग इसकी साफ सफाई करते नहीं हो। जब हो जाएगा डेंगू तो आओगे अस्पताल में, कहोगे हमें तो डेंगू हो गया है, हॉस्पिटल में सही व्यवस्था नहीं मिल रही है, फलाना ढिमाका। पाइप यहीं कहीं सेट है, जाली लाग, पानी निकल गया सब। यार, पानी तो निकल जा रहा है, लेकिन ये देखो, कचरा तो है ही है। बैक्टीरिया कितना है, देखो यहाँ पे ये। हम भियान टंकी बनवावे के आई हैं। हाँ, तो टंकी बनवाओगे ना, तो उसका पानी एक दो दिन बाद चेंज कर दिया करना। उ तो नाली बनवा रहा तो नहीं करे कि ओकर चेंज करब हम रोज रोज। हाँ, पानी इकट्ठा मत हो जाए, ठीक है ना? हाँ। हाँ, चला। ये सब होई जे भले। हाँ, तो ठीक है, ये जो गंदगी है इसको साफ कर दिया करो, नहीं बीमार हो जाओगे, फिर वही कहोगे हॉस्पिटल की बुराइयां करोगे बस तुम लोग। चलो ठीक है ना, करूँ, मतलब साफ कर देते हैं। हाँ। इधर मारो पानी। ई का वा करता हो? ई का वा कहे आ, तू मच्छर जियाया है ना? कवन मच्छर हम जियाए ही, बतावत है। इतना पानी इकट्ठा किया गंदा, तो मच्छर न पैदा हुई और का हुई? हाँ, जियाए ही पड़ोसी खून चूसे बिना। कैसे चूसिए पड़ोसी खुनवा? तो हाँ, पहले चूसिए। हमारे न चूसिए, रोज वो हमकी पहचान बनावत है ना आई के। अच्छा, पड़ोसी चूस के लायक तोका देखी का? हाँ, हम इकट्ठा करे ही 15 लीटर, चाही का? ओका पहुँचाए द्या सरकारी अस्पताल में। तुम लोग अपना काम करो यार, बहस कर रहे हो। अरे यार, इतना जीव मारा था, कैसे पगलाई गया है का तुसे? जब ये काटते हैं, जब इंसान को डेंगू हो जाता है ना, तो इंसान भी मरते हैं। अच्छा। हाँ। तो ओमा गलती इनकई का है? इंसान का करे, चीनी उनी खात, मिठाई तो जइहे है ये खाए। हाँ, तो हम लोगों का जो काम है, हमें करने दीजिए बस। सब बंद कर दिया। एक दाईं नहीं, चार दाईं बताए दिन तोका बताए देते ही। एकर मतलब तू हमका तो पहचानत ना है। का करे आया, पहले ही बताओ, बताई। हम लोग नगर निगम से आए हैं, हमें ऑर्डर मिला है कि गांव-गांव में जाके छिड़काव करना है। दवा छिड़काव करते हैं इनसे। के दे है ऑर्डर? हम सुने सरकारी आदमी हैं। हाँ, तो पानी ना रुके, हियाँ लायक माटी डलवावा। यार, एका तुम लोग करोगे कि हम? एक बात बताई दी, एका हमहू ना करब, प्रधान करें। ओका प्रधान तोरे गाँव के, तू बतलावे कि हम जा बतलाए? तो प्रधान का जाए कि तू कहबे, ना तो जानता ही जाऊ न देब। कैसे ना जाए देबे? यार, लड़ाई उतारू हाँ। अरे यार, चलो आगे भी देखना है हम लोगों को। का देखै का, जहाँ देखै का, ओका देखिन नहीं पावत है, बतावत है, आगे देखै का। हाँ, तो हम लोग यहाँ छिड़काव कर चुके हैं, हमें आगे जाने दीजिए। हाँ, जा सकत हैं, लेकिन मच्छर ऐसे पैदा होए, पड़ोसी खून ऐसे चुसवाऊ, का कई ले जाबे देखी। एक नाम लिख ले मोबाइल में। अरे हाँ, लिखा यार, सूरज कुमार वर्मा, लिख ले। गाँव ये है? हाँ, ये। गाँव डाल ले हो। ठीक है, गाँव का नाम बताइए। जवन उखाड़े को उखाड़ ले। चलो ठीक है, देखेंगे। चलो। अरे, ऐसा अधिकारी ऐसे आवे जाए। अरे यार, जाओ, हमसे बहस मत करो। चलो यार, चलो यार, किसके मुँह लगते हो? अरे, हमू आवा, सुनाई दी और तो का? अरे, रहने दो यार, हमें काम करने दो अपना। हाँ, तो देख ले, जौन देखे को, ठीक है। हाँ, ठीक है, चलो। दिमाग खराब करे आए बाटे। यहाँ पे कर दो पहले। ई तो आ मशीनिया जब्त कराई देबो। अरे यार, जाओ यार, दिमाग खराब करते हो। हमको तुमको लग रहा है यार कि साथ में पुलिस भी लेके चलना पड़ेगा। हाँ, हमको तुमको नहीं लग रहा है, सिर्फ तुमको लग रहा है। चलो, चलो, बस करो यार।